अबही हमरे अठवाँ महीना शुरू भवा है, के जानी हैया पर गवा है, पेटवा फाटा जात है, ऐसा लागत है जैसे अंदर कुछ कूदत है, चलत है। अरे राम हो, चुअकत है अंदरवा, चुअकत है कुछ। हाय रे राम हो, हाँ, हाँ, मोरे मैया, मोरे ददवा। केका बलाई, हमरे नाई समझ लागत है। हमार अम्मा गईनी घासी कइहाँ। अरे सासू अम्मा घासी गईनी, हमरे वही गए हैं ड्यूटी पे यहाँ। काम में चला गए हैं, केका बलाई नाई समझ आवत है। फोनवा घर में रखा है, कोहर में उठाए के लेके आई, ना उठ जात है दादा। ई भौजी काहे चिल्लात हिन, रोवत हिन? ला पूछी थे का भवा है। भौजी, हे भौजी, का भवा है? काहे रोवत हो, हैं भौजी? का भवा है, बताओ। कुछु नाय भवा है, कुछु नाय भवा है। न कहवा, तू कहाँ से आए गयो? जा अपने अम्मा घोराए लाओ तो तनी भर, जा घोराए लाओ अपने अम्मा कहिया। तू भौजी हमें बतइबो कि का भवा है, काहे रोवत हियो? कौन बता, हम ही तोर दवाई ले ठीक कइ दी। आय, बतइबो भौजी, का भवा है तुहें? अरे हमसे कौन छुपा के तोहार देवर होई, मने हमसे काहे छुपावत हियो? आय, बगलिया रही तो तोरे, हैं? बताओ हमें। तुहें एक बार कहे कुछ नाय भवा तो काहे बार बार पूछत हिस? हाँ रे, दहिजरी पुतवा, काहे पूछत हिस? हाँ, कुछ नाय भवा, जा अपने अम्मा घोरा के लेके आओ। अच्छा ना बताओ तो का होइगा, लेकिन हम जाने थे तोहे काहे दर्द हुआ था। जाओ रहे दियो, जा अपने अम्मा घोरा के लेबो कि ना लेबो, अब चढ़ेल तो मारी तुहें। जा, दहिजरी पुतने के सुनत ना एक बारी कहे। अच्छा भौजी रिसियाओ ना, जाई तो घोरा के लेके आई थे, खुशखबरी लागत है आवे वाला है। अरे राम हो, हाय रे रमा, बहुत पिरात है, बहुत पिरात है, बर्दाश्त नाहीं हुअत है दादा। हाँ बहिनी, का भवा है, का भवा है, बताओ। अरे हमार लड़का आवा दौड़ते बताइस कि अरे भौजी के हमरे बहुत दर्द उठा है, बहुत दर्द हुअत है। हम कही ला देखी तो का भवा है, तब दौड़ते दौड़ते चली आए ना तोरे मारा। हैं, का भवा बहिनी, का भवा, बताओ। हाँ बहिनी, बहुत तेज पेटवा पिराहत है, लागत है हमरे हुए वाला है, दर्द उठा है बहुत तेज, दादा नाय बर्दाश्त हुअत है। बहुत पेटवा पिरात है, अंदरवा जैसे कुछ चालत है, चालत है, नाहीं समझ लागत है बहिनी, नाहीं समझ लागत है, का हुअत है, हमें नाहीं पता लागत है। अरे राम हो, मर गयन, मर गयन, मर गयन, मर गयन। हे बहिनी, हे, टेंशन न लियो बहिनी, हम आइ गए ना, टेंशन न लियो, तोहर सहारा पूरा दियब, टेंशन न लियो। अब फोन करेन है अपने सखी लोगन का, आवत होइहैं, ठीक है, टेंशन न लियो, चुपाए रहो, चुपाए रहो, हुअत है, ऐसे हुअत है, कौन पता तोरे हुए वाला हुए आज, हैं, चुपाए रहो, टेंशन न लियो, टेंशन न लियो। अरे राम, अरे राम, होइ जा, होइ जा, होइ जा। हे न कहवा कम्मा, हे, हे, का भवा हो, काहे रोवत हिन, का भवा, का भवा? हे बहिनी, देखात नाहीं है तुहें रे, हैं? देखत नाहीं हो, इनके दर्द उठा है, पिरात बहुत है। हाँ, आओ देखो, तुही सम्हारा, आओ। अच्छा, दर्द उठा है। अरे, खुशखबरी आवे वाला हो, खुशखबरी। अरे अम्मा रे, अरे अम्मा रे, बहुत तेज पेटवा पिरात है। हे बहिनी, लागत है एमे तोहार ज्यादा हलतिया खराब होइगा है। हे बहिनी, दर्द ज्यादा उठत है हो, हैं? पिरात ज्यादा है। तब हम नाटक करी थे, हैं? नाटक करी थे, तेज पेटवा पिरात है, मार फाटा जात है। हमरे नाई बर्दाश्त होत है, नाई होत है, नाई होत है। हे बहिनी, सही बात है, जब होए वाला हुअत है ना, तो चिड़चिड़ापन आइ जात है। और का बोलत, इतना जोर पिरात है कि का बताई दी। हमरे छह बच्चे हैं, चार लड़के, दुई बिटिया हैं, और का बोलत, इतना तेज पेटवा पिरात है कि जैसे कोनो परनवा खींचत है। हाँ, सही बात है ई तो। हाँ बहिनी, ई तो बात सही है, ये है। जब होए वाला होत है ना, तो बर्दाश्त नाहीं होत है, बर्दाश्त होते रहे, पता नहीं लागत है कि समझ ही नहीं आवत है कि का करे इंसान, किधर जाए, किधर ना जाए। और एक तो दहिजरी पुते अपना कह के भाग लेत है, इधर से उधर दौड़ा रहत है। जब होए वाला होत है, ये दहिजरी पुते नाहीं दिखाई देत है, मरद लोग। हाँ। ए बहिनी लोगन, तू दुइ जने बातें करबो कि हमें देखबो? हमार दर्द बहुत हुअत है, कोनो लाओ दवाई ववाई खाई, बहुत पेटवा पिरात है। हाय रे रमवा। हे बहिनी, तोहरे अम्मा के तो हम फोन कइ दियन है, तोहार अम्मा अब्बे अउते होइहैं। अगर तोहरे ज्यादा पिरात है ना बहिनी, तो तू एक काम करो, तू गाना गाओ कौनो, तो हम ध्यान बट जाई और दर्दिया कम होई। हाँ, ई बात बहुत सही है, हम देखेन है बहुत अजमाए के, बहुत जने ई बात करिन। जब दर्द ज्यादा उठा रहत है ना, तब गाना गाइ लियो ना, तो ध्यान बट जात है ओही मा, तो दर्दिया कम होत है बहिनी। गाना गाओ कौनो, गाना गाओ। हमरे इतना जोर दर्द उठा है, तुहे दोनों जन के गाना सूझा है? आई, जा फोन में सुन लियो गाना सुने के, हम ना गाइब, ना गाइब, ना गाइब। हे हमार बहिनी, हे बहिनी, देखो ये सही कहाथिन। देखो दर्द देखो सबके उठत है बहिनी, सबके उठत है। अरे गाना वाना गाए रहबो ना तो कावे ध्यान बट जात है, तो तोहरे फायदा है, हमार सबके कौनो फायदा नहीं बहिनी। गाओ, गाओ कौनो गाना गाओ, बढ़िया से गाना गाओ। अच्छा, तो कौनो मेरे गाइत है, गाइक नहीं मना कहत है, लेकिन गवावत है सब। गाइत है, गाइत है। अरे मुआली, या दादा, मुआली, अरे मुआली, या दादा, मुआली, करिहइया के पिरवा से का बोली, अरे मुआली, या दादा, मुआली। हाँ बहिनी, गाए रहो, गाए रहो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मजा आवत है। और गाओ, और गाओ। अब ऐसन करब नाही करबे, अब सोठा सठोरा ना खाबे, बल्कि खाई के जहर मर जाबे। अरे मुअली, ये दादा मुअली, करिहइया के पिरवा से का बोली। अरे मुअली, ये दादा मुअली। हाँ बहिनी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है। और गा, और गा। अरे मुअली, ये दादा मुअली। अरे राम हो, बहुत पिरात है। मोरे अगवो पिराए, मोरा पिछवो, मोरा ऊपरो पिराए, मोरा नीचवो, मोरा पेटवो पिराए, मोरा करहियो। अरे मुअली, ए दादा मुअली, करिहइया के पिरवा से का बोली। अरे मुअली, ए दादा मुअली, करिहइया के पिरवा से का बोली। हे बहिनी, बहुत बढ़िया गाई, बहुत बढ़िया गीत गाए। हे बहिनी, दर्दिया कुछ कम भवा, कुछ आराम भवा कि नाय भवा? नाय भवा बहिनी, नाय भवा, और पिरात है। अब ऐसन करम नाही करबे, अपने राजा के साथे न सुतब। अरे रमवा बहरे बिछाई लेबे, ऊँघ जाई के सोयब हम अंगनमा। अरे मुअली, ए दादा मुअली, करिहइया के पिरवा से का बोली। हे बहिनी, लागत है दर्द ज्यादा उठा बहिनी, अब तो बर्दाश्त के हद होइ गवा, लागत है एम्बुलेंसवा बुलावे के परी। हाँ हे बहिनी, अभी आठवां महीना शुरू भवा है, तो सतवा से होइ जाई, हैं? इतना जल्दी थोड़ा होइ जाई, तो कमजोर होई बच्चवा। हे बहिनी, कौनो कौनो का होइ जात है, सतवासो होइ जात है, और कौनो चारा नाई है, एम्बुलेंसवा बुलावे के परी, नहीं तो उनका बुलावे परी, डॉक्टर साहिबा का। हाँ, केहू के तो बुलावे के परबे करी, नहीं तो अब मर जइहैं, ऐसे चिल्लइहैं, घुरचिहैं तो। अरे मुअली, ये दादा मुअली, अब हमरे दर्द नहीं बर्दाश्त होत है, हमें जल्दी से लई चलो हस्पतलिया, नहीं तो मर जाबे हम खटिया परे परे। अरे मुअली, ये दादा मुअली, करिहइया के पिरवा से का बोली, लई चलो हस्पतलिया, नहीं तो अब मर जाबे हम, मर जाबे। हे बहिनी, इनके बूढ़ो नाई है, के जानी कहाँ रहि गइन, इतना देर से फोन लगावा है, हैं? पता नहीं कहाँ रहि गइन वे। हाँ बहिनी, सही बात है, दर्द के हद होइ गवा अब तो, अब तो हद होइ गवा। एम्बुलेंसवा फोन करो, बुलाओ एम्बुलेंसवा कहीं, हाँ। भैया बहिनी लोग, इनके बहुत ज्यादा दर्द उठा है, आप लोग मजा करी, एंजॉय करी, और का बोले, नीचे जौन सब्सक्राइब वाला बटन ओका दबाए के जाई, और का बोले, घंटा जरूर दबाए दी। फिर मिला जाई अगली वीडियो में। यहाँ जाई था हम सबे अस्पताल दवाई करावे, देखी थे का हुआ थे कि नाई हुआ थे।